गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार। का चौधरी? हाँ बचवा। राम राम। राम राम बचवा। काम आ खेत बाँटत हा रे यार, दुइ जने हमारे भाई करा, हमका हिसवे ना देत हा। महेंद्र और विजय? हाँ। तो फिर? चला आओ, बंटवाइ देना। उन्हन यार हमरे ऊपर संकियाबो करत हन यार, तोरे चौधरी है तो का संकिए, काहे का? चौधरी है ना। का थन सूरजवे कहती रहत है। कुछ ना, चला आओ, बाँट आओ पहले आई। तनो चौधरी बना है तू। चला फिर, चला तही कहा था। चला, चला बे यार, यार हमार लहसुनो उचार लग जाता है, के रखा है? लहसुन सब सुरक्षित रहे, आवा चला। चला फिर, चला। आराम से पार हो चौधरी। हाँ। गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार। चौधरी चलता है, एक तो बंटवा दे, हाँ। हाँ, बंटवा दे यार, कैसे वो सब बाँटत हैं, तोहार अभी सदियो ना भय है। अरे, हम दुइ जने आ रहन बाँटे। हाँ। हमका पूछबो ना भय। सही कहा था, तू छोटो है यार। हाँ, छोट है। सदियो वो दुइ जने बराबर हैं, तो हाँ, बाँट शादी लेता। उदी कर ले हम दुइ जने। चला, देखे। देख रहे जौन तू कहत रहन के पढ़ाई लिखाई में बराबर पैसा दे। तब अब हम का करे, अपने सिक्का खोटा नहीं करत। इनका तनिक संतोष ना है बा, काम है तो पर बाद नहीं जाना ले लेते। तो लद लेबे करते। औते मान बहस करता है, ये मेरा वो लड़कियां तक चढ़ गए हैं। या बहने सुकरत है तो आगे चल का करनी है। चला जौन भी है वहीं से दे दे आप, चाहे जौन करें। दे दे आप। हाँ। सही है। वो तो वहाँ यार। हाँ, बस तो हाँ। वही नक्सुअना चौधरी लिया के लावत है, बहुत अनुवादी बा, उसे से लड़ावत। तू लिया कहीं, हम क्या करिए कहीं? चुप रहा ये। राम राम चौधरी। राम राम बचवा। राम राम। बैठा चौधरी। बैठा चौधरी। एमू बैठा इधर चौधरी, गाँव बैठा चौधरी। जानता चौधरी? हाँ। आजकल भाई भाई के ना। सही बात। कहावत जनते है? हाँ। इनका पढ़ावे लिखावे हम दुई भाई कौनो कसर रखे ना है। हाँ, ये तो कितना पैसा लाग लगाए इनके पीछे। इनका अब की लेंटर चलता है। लेंटर चलता है? लेंटर ना भैया कहती, ओका इंटर कहती। इंटर। इतना पढ़ाई लिखाई, हर चीज खर्चा करते हैं। जैसे चौधरी, हाँ। तो हाँ, अगर अंदर चड्डी बड्डी आए, तो हमसे कैसे जान पाओ? जब बताओगे तब जान पाओ। सही कह रहे। बताओ तो हाँ, बताओ क्यों जी? एको दिन बताओ ना आपने। हाँ, सबसे बड़ा भाई बता दे भैया, मैं कपड़ा ले आया हूँ। बताओ ना तुम्हें। नहीं, जगेसरगंज से राजकुमार के लखी अंडर भी डला दी। बताओ। पूछो ना यार, छोट भाई है तो। अरे तो खेती बाड़ी काम जानता है, भरदरान है। चौधरी, खेती बाड़ी में हुए ना, अपन गेहूं कटाओ, दोनों जने ना देखा, पर काटिन मारी ना, अरे, अकेले मारे। हाँ। जो चुअत है, ओका के भी। इनका मेहरारू मेकअप छूट गया, इनका हुआ जानता, आजकल भरदरान है, तियरा, तियरा पीटा जात बा, सब। तियरा, तियरा। अरे, पियरा पूरा पीटा जात बा, एकदम। मेहरारू मेकअप छूट गया, गेहूं आ रहे काटे। गेहूं आ रहे, हाँ। हम कहा थे, देख ले, चौधरी, तो बात छोड़ा, खेत बंटवा दीन जाए। अगर बताओ, चौधरी जी, खेत बांट, भाई, बांट दीन। हाँ। बांट दीन, मैं हम खाना पूछी, पानी पूछी, खाना पूछी। इतना समझा दे, तू ना पूछ, इतना तो मैं खाए, खाए, खाए। ये तो तब क्यों खड़े रह गए? ये सब कीजिए। हाँ। तो साहब, छोटकना भाई कहा था, खेत उत ना बटे अब। तो चौधरी किनारे चल, तो बताइए, मतलब, काम। नहीं भैया। हाँ, बस, समझ ले जा। बताओ कि नहीं किया। जानता चौधरी, हाँ। खेत ओत आए यहाँ, बाढ़ में आए, बाद में वो झंझट फिर करेंगे। बेइज्जती तोहरो होय, हमरो होय, तो आप सोचेंगे बार बार अब तो होई ना फालतू टाइम। अरे, का काम ये सुनो रखा क्या है? तो बताओ, तोहरो काम निष्काल होय। अब क्यों उनका माई में सदियों पड़ी है, घंटा ये शादी करी है, उनका लहकार उकार देव सब। सदे बड़ा भाई तुहिन रहा है। अब देखी खेती बाड़ी बंटवावत है ना, देखी कैसे करम, मेहरारू लेके आएंगे ही, तो पता लागे कैसे गेहूं से कटत है। तो सही बात है, जल्दी से समझा दियो। हाँ, समझावा ओका पहले। ना भैया, उनका तो ये किनारे भेज दे, चौधरी काम जाएगा ना, उनके साथे भाग गए। दोनों जने थोड़ी क्या ही? हाँ। हम तो बैठा ही। तू बैठे तो है। का, तो का पे हक चाहिए कि नहीं? हाँ, चाहिए। तो, तो का हक ना मिले, परेशान हो जाए। हाँ, आवा तो। आवा नहीं, पूछबो करब चौधरी से। चौधरी पूछा का समझे ने? हाँ। बैठे चौधरी। बैठे। का समझा उनसे किनारे में? सुने त हम माइयो में बियाह परा है। माइयो में हाँ बियाह परा है। तो फिर कैसे होए, दो जने अलग होई हैं तो? कैसे बिना बियाह करे अलग होबे नहीं करे, खेत बांटबे नहीं करे, कहाँ अलग होई हैं? खेतवे ना बाँटब ना, जब तक माँ बियाह ना होए ना। ये तो कहा था बाँट ओट दे। कुछ ना बाँटे, जब तक हम ना मियाँ पे कैसे बाँट लेंगे? ये चीज, ये चौधरी भाई, हम तुझे समझावत रहे। हाँ, नहीं। ठीक है, समझे माय नाही। कहन बाँटा खेतवा, तोहका लिया के चलाए नहीं बीचे में। चौधरी, पहले हमार बात सुना। इन दू जने बाँटत रहन, काहे बाँटत रहन दोनों जने? हम कना गोरा है, गोरा सही कहा तो तू जने पहले ना देखा, सब बात ठीक है। इनके बियाह शादी मान ले, कहता है, होइए बाँटे ना। हाँ। ये कहता ना हो। हाँ। जब बियाह शादी होइए, खेत बटे। हाँ। जो इनके सर सामान पहिए बियाह है, हाँ। उमा हिस्सा लेब हम। हाँ। तोरे, रुका रहा, चौधरी, माँ बात सुना। हाँ। तोरे बियाह सामान हम हिस्सा ना ले। हमरे सबके जब बियाह भा, ज्यादा सर सामान मिलता ही ना रहे। अपन मेहरारू तो आदि ना दे यार, कुछ नहीं हमको। इतना बोलता है यार, इनका भाई मारो। अरे का करे यार तू? हमका मारता, चौधरी मारता। चौधरी हट गए यार, का करी? देख के मारा भैया। बंटवावे आया खेत, हमका मारू देता है। गलती हो गई चौधरी। चौधरी पाएन तमाचा, ता खेत को कुछ ना बचा। अरे यार चौधरी, तोका नहीं मारे। गलती से लग गया, वाला गलती हो गई, गलती से मारते चौधरी। हाँ, बैठे। बैठे। उन्हन बहुत हरामी यार, यार, उन्हन हमहूँ मारत हैं, मिले जुट के दोनों मिले। देखा चौधरी। मार थोबे करी। हाँ, और का देह दे। देखा चौधरी, पहले बियाह शादी हमार सब 30 साल भय होई। तो सही। पहले उतना लेन देन ना होत रहन का। हाँ। अब देखा ता रोड लाइट लावा, डीजे लावा, दुनिया भर सिस्टम में पैसा लावा। जानता कि नहीं? और लड़की बेटी वाले चैन, अंगूठी, टिकड़ी, गाड़ी, बाइक, दुनिया भर का सब पैसा देता। ये पर हमसे पाए ना रहे कुछ। हाँ। इनके सबके हम हिस्सा न लेबे। ई तो तय सकत ही ना। हाँ, अगर इनका मंजूर हो, ठीक है, कहो तो का मंजूर है? मंजूर है, मेहरारू आधा लेबे। मेहरारू लड़के में आधा ना रहे। सर सामान जौन पाया, जौन बाँटे लाग रहे, वो सामान बाँटा जाए। मेहरारू में आधा ना होए। हाँ, सर सामान। बेटा में आधा ना करेंगे भी। ना, ना, है, बेड खटिया नहीं बाँटा जाए। कहो। जौन तहा प्रश्न रहा, उसमें ना बाँटे। हाँ, गहना गुरिया जैसे मोटवार सामान रहे, ओमा हिस्सा लीन जे। जानता कि नहीं? और सब चीज न लीन जैसे, अब तू कहा, तुहां सोच विचार हो, मेहररुआ मा मोटवार, यहू में हिस्सा लीन जे। हाँ, और का? मेहररुआ में हिस्सा ना ले। मेहररुआ ना ले भाई। मेहररुआ में कहाँ लेंगे यार ये सब? एका सब मंजूर हो, जहाँ बियाह माई होई जे, ओकरे बाद अब आराम खेत बाड़ी बाँट। हाँ, चलो, ठीक है। सही बात। घर दुआर सब माई से ले ले। सही बात। अगर चौधरी उमा हमारे सबके गलती रहे, बताइए। नहीं, बिल्कुल का गलती नहीं। चौधरी तो मर जाइए, चौधरी रहबे करिए। हाँ। मारेंगे तो कौन विश्वास? खेतवा तो हम दे तो मर गया भाई, हम तो मर गया, खेतवा तो ही रहे चौधरी। तू मनावा था यार, हम कहना है, जानता हो, पूछो उछो का तो संजग ढोई ले कर। चला ठीक है। परेशान ना हो, तो ऐसा पूरा कुछ दिक्कत हो, तो भी है, सच में कोई चीज कमी पड़वे ना, जौन तू कहा सब बुक करे ही। हाँ, सब करे यार। तो यार, चलो फिर उठा जाए चौधरी। चलो भाई, हम तो चली। चलो चौधरी, चलते ही फिर, हाँ? चलो, चलो। समझाई दे, जो ना समझे पाओ। चल। सही कहा था, हाँ, बियाह हुआ कर लिया, नहीं फायदा में ना रहते। अब कई लेवे फायदे में रहबे। हाँ, सही कहा था चौधरी। सब खर्चा उन्हीं ले हैं। हाँ भाई, खर्चा तो नहीं रहबे करे। तो फिर मई में शादी हुआ है तो है। हाँ, अबे अप्रैल चलतो है। अगले महीनों में शादियो है, हाँ। हम और रहबे। नेवतो देबे कि नहीं? नेवतो तो का देबे करा। रे, अकेले हो गया? नाही, के का और लिया हो यार? जौन मालवा फंसाए यार, कौन जाने? बाबा कब वो दिया चला आया कैसे ना? जान के? कैसे तू जान के यार? बतलात ना रहा तू, हमरे सामान में। तू भूल गया का? यार, अपने भाई से बताए यार। उन्हन जानता, उन्हन बताउए बहन हम कार्य यार, दोनों मिला। उन्हन तोका बता दे। हाँ, दोनों मिला में बताउए बहन दे, सही, सही। ठीक है, जात फिर हम अपन लहसुन रखावे। ए चौधरी, क्या आवा? हाँ। कार्डवा छाप के तोका नेटवा लाग जाए दे भाई। चलो ठीक।